अरे चुलबुला क माई, ई आपन घरा कैसे खुला बा रे? अरे हाँ तो, ई तो ताला वाला पता ही नहीं ना। हम तो जात के ताला वाला मार के गए रहन। ए, अपने घर में डाका तो ना परिगा? अरे चला जीजा, चला देखा तो अंदर में। अरे हमार कच्छवा में सार चोरा लेगा हुए। खाली घर पाई के ताला वाला तोड़ के आए के आराम से सोत बाई तो हैया काटा चोरवा। जीजा आज का छोड़े ना, छोड़े ना, हैया काटे मार के ओकर हड्डी गुड्डी तोड़ रहा। ए, आज इनके सरऊ के यस मार मारब चोरऊ ना, आज के बाद सरऊ कहूँ चोरी करे लायक ना रही है। चुलबुला माई, तहूँ तैयारे रहे? हाँ, हाँ, हम तैयार है। बहुत ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आ गवा बा। लेकिन वैसे पहले भैया, जे चैनल पर नवा हुआ तो पहले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, वका ऐसे दबाए के करिया कर दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबा दिया जाए भैया। घंटिया जरूर दबाया भैया। यही लागे भैया, वीडियो को लाइक कर दिया जाए, धधरा शेयर कर दिया। चला अम्मा, फिर हमरे सबका विदा करा, चली हमरे सब अपने थाने पवाने। अरे बहिनी, इतना दिन बाद तो आए रहे, हम तो कहना का आध महीना रह जातिस तो जातिस। अम्मा, रहवैया तो हमहू रहन, सोचे रहन का आध महीना तो रहबे करब, लेकिन ये नहीं देखती हाँ। इनके छटपटा ही परी बा कि कब चली, कब चली, घरे कब चली। कब कुल्ला करे बहाने गाड़ी लेके भागत है, कब चाय पिए बहाने। मोटक्का चला खोए चला ना है, तब हम अपन गाड़ी उठाओ, निकल लिए अपने घरे। देखती है अम्मा, देखती है, किस बात करता है? अरे गवई है, बेटवा तुहे कौनो परेशानी बा हमरे खिया? कौनो दिक्कत परेशानी हुए बतावा। नाहीं केहू कुछ कहे वहे हुए तो बतावा बेटवा। हम तो कहत रहन गवैया वही रुक जाते, एक आध हफ्ता ओकरे बाद जाते नाहीं। अरे नाहीं सासू जी, अब जाए दिया हमें सबका जानू। चार दिन तो है गा, यहीं ससुरारी में परा है, घर वर वैसे हुआ खुला छोड़ के आए है। घरे में हमरे इतना महंगा महंगा सामान है, पूरा कपड़ा वपड़ा इतना महंगा है, कच्छा हमारे इतना महंगा महंगा भाई, नवे खरीद के लाके रखे है। अब तुहिन बतावा सासू जी, घरे देखभाल करे वाला केहू बाय ना? अब सारे कौनो चोर चकार आवे, लूट लाट के सारे चला जाए कुल। उहे तो बस अपने कच्छा के परी बा। इनके जी तो खाली कच्छा में लाग बा। का जानी कौन हीरा जला बा इनके कच्छा में। ई कौनो चोर इनके कच्छा चोरा ले जाए। मोटका भाई नवे कच्छा 25 रुपए में खरीद के लेके आन, तुहका मामूली लागत बा? अरे अम्मा छोड़ा, अब जाए दिया हमरे सबका जानी, विदा करा अब, आवा जाए फिर कब आवा जाए। चला अम्मा विदा करा जानी, फिर कब मौका मिले तो आवा जाए हमरे सब टहरे घूमे। हाँ दीदी, आई तो हमरी ता मिठाइया लेके आयु। अरे ठीक है भैया, मिठाइया लेके आओ तोरी ता। ए मोटका, तुहे का बा, मिठाई तो लेके चली आउबू, बाकी रुपया तो हमहिन का दिए के पड़त है। ठीक है बिटिया, जब जवैया है तो सब तो जा फिर। ले बिटिया, 50-50 के नोट है तो ठीक है, तोरे दो जनी ले लिए जा। अरे लावा, लावा, ए, 50 हम ले ली, 50 दीदी दे दी। हाँ, बहिनी जवन हमसे जोहान वह दिया था। यह देख लिया भैया, दो यहाँ किस बुढ़िया बा, दोनों बिटियन का 50-50 रुपया दे दीस, और हमें एक चवन्नी भाई ना दीस। अरे हमार अम्मा तो 50 रुपया के नईकी नोटिया दे है। यही से भाई हमें ससुरारी आवे के मन ना कहत। ये 10 रुपया के साम। अरे बहिनी दे दे, गवैया दे दे, 10 रुपया उन्हों दे दे। देखत है कब से टुकुर टुकुर ताकत है, दे दे, नहीं तो रिसिया जाइए गवैया। अरे अम्मा रहाई दे, रहाई दे, इनका पैसा वैसा ना दिए जानू, इनके लगे पैसा बा ढेर के। अरे नहीं बिटिया, ले 10 रुपया दे दे, गवैया दे दे। अरे बूढ़ा, ई 10 रुपया लेम का होई? अरे हम तोहार बड़का दामाद होई, कम से कम 500-600 रुपया तो देबे करा। अरे बेटवा, हम कहूँ कमाए धमाए थोड़े जाई थी। अच्छे जवन बचा उचा के रखे रहन, वो दे दिए थे भैया। अरे बूढ़ा, आजकल के जमाना में 10 रुपया लिख के दिया था, कुछ ना है तो कम से कम पेट्रोल तो दाम दे दिया। 2000 का पेट्रोल लागत है, 2000 ना है तो कम से कम 1500 रुपया तो दे दिया, ला 1500 दे दिया। हाँ, दिमाग खराब हो गया का? तोहरे गाड़ी घोड़ा के ठेका थोड़ो ले आई ना हमार अम्मा। अरे चला जीजा, जवन हंसी खुशी दे दी ना अम्मा, आशीर्वाद समझ के रख लिया। हाँ ललका, अपना तो 50 वाला नोट पाई गया है, हमें 10 रुपया ली दे हैं। 10 रुपया तो आज के जमाना में सारे भिखारी नहीं लेते। अरे तो तू अपने ससुरारी आया है कि भीख मांगे आया? अरे दामाद जी, हमरे लगे और पैसा ना है ना, ना ही दे देत बेटवा। अरे आई 10 रुपया ली का हुए, इतने अंतर ससुर नीक के चाहिए ना मिले एक्को कप। अरे जीजा लावा हमें दिया 10 रुपया, तू ना लेवा तो लावा हमें दे दिया। अरे, अरे सारे कहाँ लेके जात है रे हमार पैसवा? जात है 10 रुपया में समोसा खाब। अरे सारे लाओ हमार 10 रुपया बा। अरे सारे उ नियक मा मिला बा हमें। ले जा भैया, ले जा, ले जा, समोसा वमोसा खा ले तू। इनका शर्म लागत रही, ले जाते। चलते समोसा खाए। बे तेरी के, जवन 10 रुपया मिली रही, उहौ सार लइके भाग गवा। भले बाबा, तू तो बहुत नौटंकी करत रहे, शर्मात रहे 10 रुपया लियन। तो चला निकरा फिर तोहरे सब, नाहीं तो फिर लेट होई तोहरे सबका। अरे सासू जी, ऊ 10 रुपया तो तोहर बेटवा लइके भाग गा हमार वाला। अरे बेटवा तो हम काव करी, जब तू शर्मात रहे, लेते नाहीं रहे, लइके चला गा। अरे सासू जी, तो हमहू कुछ खर्चा पानी दे दिया, अब कैसे छूछे हाथ विदा करबू हमें? अरे बेटवा, हम रुपया के पेड़ थोड़ो बैठाए है कि जब झोर के लेके अब दे दी तू है। अब हमरे सामने लगे जौन रहा दे दे तोहरे सबका, अब हमरे लगे रुपया उपया नाहीं ना। अरे अम्मा, रहाई दिया रुपया पैसा, विदा करा हमें सब, हमरे सब चली नहीं, लेट होता है बहुत हमें सबका। हाँ बहिनी, तो चला फिर निकरा फिर तो सबका बताई। अरे जीजा, काहे इतना उदास है? जौन 1 रुपया पाए ना, वही से का? कहा थई सरवाइन, अब हमार जीव ना जारी। एक तो बुढ़िया 1 रुपया दीस ना, अउ तो कहे हमइन अपने पैसा से पेट्रोल भरवाएन, और जातो का हमइन भरवाएन। सोचे रहेन आवत के कुछ ना है तो कम से कम पेट्रोल के पैसा तो मिलिन जाए, लेकिन बुढ़िया तो महा कंजूस निकरी। दिहिस का 10 ठे पल्ली, हमार ससुइया तो कंजूसे क माई निकरी। कहा थई हमरे अम्मा के बारे में उल्टा सीधा बोले ना। देहे तो रहेन तोहू का 10 रुपया, उनसे जौन आटा जुरा हुआ तो देइहैं। अरे मटका, 10 रुपया का भीख दियत रहिन हमें? अरे जीजा छोड़ा, जौन होइगा होइगा, चला अपने घरे अब। आज हमार मूडे खराब होत बा। अरे दीदी, ई गठरिया में का लिहे है? अम्मा कुछ खाए पिए वाला सामान देहे है का दीदी? अरे नहीं बहिनी, खाए पिए वाला सामान ना यारे, वह साड़ी वाड़ी रही पुरान, जौन हमार यहाँ कपड़ा रहा ना, तो वह रखे है। अरे मटकी, कुछ चाउर पिसान नहीं लेके आवत है? हम तो सोचेन कि गठरिया में कुछ बांधे है, चाउर वाउर पिसान उसान होए, राशन पानी। कम से कम एक आध हफ्ता का राशन पानी तो हो जात। अरे का राशन पानी की दुकान ही गा रहा कि अपने ससुरारी गा रहा? चला है बड़ा हो बने, इनकी तो हम अपने नैहरे से राशन पानी, चाउर पिसान बांध के लेके आई। दत्त तोरी मेहरारू के, नैहरे जाए को तो बरियम भरी भर चाउर पिसान लेके जइहें अपने माई खिया। अब हरीस लावे को तो ई ना कहिए कि लावा एक आधा किलो ले चली। कहा थई हमसे ज्यादा परपंच न करा, सीधे साधे गाड़ी चलावा। मन तो कहा था गाड़िया ले जाए कहूँ ठोक दे। अरे जीजा आराम से चलावा, इतना अच्छा काहे कुदावत है? बैठे खुए बैठा सड़वाए, नहीं तो आवा पैदल है। अरे जीजा काहे इतना गुस्साता है? का रे चुलबुला क माई, ये अपन घरा कैसे खुला बा रे? अरे हाँ तो, ये तो ताला वाला पता ही नहीं ना। हम तो जात के ताला वाला मार के गए रहन। अरे अपने घर में डाका तो ना परिगा? अरे चला जीजा, चला देखा तो अंदर में। अरे हमार कच्छवा ना सार चोरा लेगा हुए। अरे हमार बताई, हमारे घर में डाका परिगा। अरे हमार घर चोरवा चोराई के लइगा हुए कुल हमार सामानवा। ई का रे मटकी? अरे रोवत है और का, चोरवा है काटे डाका डार के कुल सामानवा चोरा लइगा हुए। अरे दीदी, चला पहिले अंदर हम देखा था, तू तो पहिले से रोना पीटना शुरू कर दियो। हाँ, चला, चला, चल, बुआ के पापा, चला देखा अंदर हम। हाँ, चल देखी तो अंदर हम। ई सार कवन तलवा लवा हमार तू डराए बा, सार घरा वरा खोले बा। हियाँ घरम तो कौनो वस लूटपाट के उ नाय देखात बा, कौनो सामानो यहरी वहरी नाय भवा, कुर्सियो उर्सियो बची हैं। हाँ जीजा, चोरी चकारी कौनो उत नाय देखात बा। हाँ, सड़वाइन लागत तो ऐसन बा हो कि घरम चोरी वोरी नाय भई बा, लेकिन ई सार तलवा कवन तोड़ दिए बा। अरे चला और कमरा में देखा, चेक करा सामानवा कुल, अलमारी, अलमारी में देखा। हाँ जीजा, और चला और कमरा में चेक करा जाए, अलमारी, अलमारी देख लिया जाए, नहीं तो कुल सामानवा कौनो चुरा लेगा हुए। हाँ, चला देखी तो हो। हाँ, चुलबुला क माई, सही से देख, देख, चेक कर ले, देख तो चीजिया उजिया तो ना चुरा के लेगा बा सार। नहीं, वस्तु सब सामानवा तो सही सलामत बा, कौनो चीज चोरी ओरी तो नाय भई बा। तब कौन तलवा वाला तू डराइस? हमें लागत है सारे चोरवा हमरे नाव से डराए के भाग गए होइहैं। हाँ, आए रहा होइहैं सारे खाली घर जान के डाका डारे। सारे इनका पता ना रहा होए कि बनवारी पांड़े घर आए। ताला वाला तूरे होइहैं और जब घर में घुसरा होइहैं, वही दिवाली जौन हमार फोटो टांगी बा, वही देखते सारे डराए गा होइहैं। चोरी फोरी छोड़ के सारे भाग होइहैं। अरे जीजा फुरे, तुमसे सब इतना डरात है? अरे तो और का, तू हमें हल्के में लेहे, हाँ? खाली घरे में हम थोड़ी के दबके रही थी, नहीं तो बहिरे, बहिरे हमसे बड़े बड़े सलाम नमस्ते करा थे। बड़ा बड़ा गुंडा मवाली, गैंगस्टर, सब सारे हमरे सामने आवे से कांपा थे, कांपा थे। इतना हमार दबदबा बा, जनती नहीं है भाई हमें। हमार नाम बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। अरे, ई कवन सार घर्र घर्र करत बा? अरे जीजा, हमें लागत बा कौनो अपने घर में सोवत बा। अरे चोरवा तो ना आए, आए हो चोरी करे करे हो ला सोई ले एक आदमी। चल देखी तो मटकी, चल देखी सार कवन चोरा सारा एक अपने घर में सोवत बा। हाँ, चलो जीजा, चलो जल्दी, सोते के पकड़ लिए ना, थे काटा भागी जाए चोरवा। ये देखा चोरवा का, खाली घर पाई के ताला वाला तोड़ के आए के आराम से सोवत बाई तो हैया काटा चोरवा। जीजा आज एका छोड़े ना, छोड़े ना, हैया काटे मार के ओकर हड्डी गुड्डी तोड़ रहे। ए, आज इनके सरऊ के यस मार मारब चोरऊ ना, आज के बाद सरऊ कहूँ चोरी करे लायक ना रही है। चुलबुला माई तहूँ तैयारे रहे। हाँ, हाँ, हम तैयार है। सड़वाई ना हो तो रजई हटाओ तो, रजई हटाओ तो, सारे का इनका हम बताइत। हाँ जीजा, हाँ, हम रजई हटाओ थी। हाँ बहनी, रजई हटाओ तो। हाँ दीदी, तैयार रहो। आक्रमण! अरे मोरी माई हो, कौन आ रे? अरे, ये बुढ़ऊ है। इतना सार छेदिया है, मार, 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 अरे। ये बुढ़ऊ, हाँ, क्या है? बताओ, बोल रहा है। अरे, अरे छोड़ दे, अरे कौन है भैया? अरे, अरे बनवारी बेटवा काहे मारता भैया? कुतवरी बुढ़वा के सारे आके सोफा बैठ के आराम से सोता है। बुढ़वा आज हमरे गतरा तो पे गंधवाए है। अरे भैया, अरे बेटवा छोड़ दे भैया, काहे मारत हो? अरे बेटवा, हम तो खाली तुहार घरा रखावत रहन हो। अरे तू हमार घरा रखावत हा कि सारे गंधुआवत हा? अरे नाही भैया, अरे तू ऐसे ससुरारी चला गा रहा हो तो हम कहन कि घर वैसे खाली परा रहे तो कोनो चोर ओर सारे यहीं डाका वाका डाल के कुल चोरा ले जइहें सामानवा तोहार। हम वह सोचन कि हम चली यहीं मोलरा बैठब तो सारे कोनो चोर ओर अइहें ना।